छूट गए घरे। तो बरेठा भाई, बहुत चाल कइ डारो। अरे चाल का हमार भइया। हाँ। चाल तो अतिक कइ डारा हमार भइया कि जब से रायमून चले गए, रायमून के मजेदारी का बताई दोस्त। अरे भइया, रायमून के कमाई तो बहुत लंबा चौड़ा है। हाँ भइया। हाँ तो भइया। अरे पहुँचे रायमून में यहाँ भइया। हाँ। और सोची विचारी कि कैसे कहाँ चले जाए, उत्तर जाए कि पच्छू जाए कि दक्षिण जाए कि उत्तर जाए। रायमून पहले बार पहुँचो। पहले बार पहुँचे रायमून दोस्त। हाँ, तो भइया। अब भइया चार अंगू जगह कहूँ नाहीं पाए कि बैठ के हम बसर कइ लेई भइया। अच्छा, ठौर नहीं मिले। नाहीं मिले भइया। हाँ, तब भइया। हेरत खोजत, हेरत खोजत, हाँ, जो चार अंगूर जगह पाए गेन भइया। हाँ। बैठ गेन वही ठेर। हाँ। जब वो ठेर बैठ गेन हमार भइया। हाँ भइया। आओ, जैसे एक उठैया पाए गेन दोस्त। अच्छा। एक उठैया पावा तैसे दोसर गच दे तैयार, दोसर धोवा फिर गच दे तीसर तैयार। अरे तोहसे बताए थे हमार भइया, हाँ, कि जब से रोजी रोजगार हमार लाग गवा। भइया, रायमून के कमाई। हाँ भइया। हाँ। जब से रोजी रोजगार हमार चल गा भइया, हाँ। अरे दोस्त धरे उठावे ठौर नहीं पाई। ये तो यहाँ न कहो रायमून के कमाई। हाँ भइया। हाँ तब भइया। अब जैसे रोजी रोजगार हमार बढ़ा भइया हुआँ, अच्छा। तैसे हियाँ से बरेठिन खून कइ दीन भइया। तोरे? हाँ। हाँ तो? हम हुआँ से भाग खड़ा भेन। हुआँ से जब भाग खड़ा भेन भइया, हाँ। भागत तेगत, भागत तेगत आग भुनगा मुखर परेन भइया। अरे बरेठा भाई, निहायत घामड़ हो। ये काय भइया? ये दुनिया देहात सब भिनगा कहते, तू भुनगा कहत ही तो तोरे अकिल ना आई। भिनगा काय भइया, भिनगम कहा है। हाँ, तो भिनगा। अब भिनगम आयन भइया, उतर परेन। अच्छा, उतर परे हो। उतर परेन। हाँ, तब भइया। अब वही मेन चौराहा प अजमाई कि कौने दे जाई कि हाली दे हम पहुँच जाई। अच्छा, दिमाग लगावे लगे। लगायन भइया। हाँ, तब भइया। जैसे दिमाग चढ़ायन हम, हाँ। तोहरे तोहार मित्र मिल गए। के? बच्चन भाई। बच्चन लाला? हाँ। का? बच्चन भाई कहिन, "कहाँ रे भइया बड़कउआ?" हम कहा, "दोस्त घरे बलउआ है, जाइत है।" अच्छा, लकड़बंडी की मिले। लकड़बंडिया ठेरा। हाँ, तब भइया? तो ये पहले बताओ भइया कि हमरे मह के आदमी यहाँ गए? अच्छा, उनसे पूछो। पूछन बच्चन भाई से। अच्छा, तो? कहिन, "भइया, तोहार आदमी तो लकचाए गए।" अच्छा। भइया, कौने दे जाई कि हम सोझे हाली दे पहुँच जाई? उनसे पूछो। उनसे पूछेन, वो कहिन, "हे भइया, ऐसा उजंगा दे जाओ, तो कब पहुँच जाओ अड़ोलिया, बस पहुँचे हो भइया।" का नाव, ये कौन गाँव बोलत है? बिलाए गो भइया, बिलाए गो। ये तो तोहरे एक काट के नाई नाई दी, ये तोहरे अकिल अब नाई। ये कब अरे, उजंगा नाई कहते हैं ना, अड़ोलिया कहते हैं। हाँ। सब लोग उका भुजंगा कहते हैं, पड़वलिया कहते हैं। अरे, रस्तवा काट के चली बाट परी। हाँ, हाँ, तो पड़वलिया। रायमून केर कमाई दोस्त। हाँ, तो पड़वलिया पहुँचे तब भइया। कमाई लिहे रही। अच्छा, लादे रहो। लिहे रही कमाई। हाँ, मन मा खूब दौड़ाए रहो। हाँ, रुपया पैसा सब डोल रही। हाँ, हाँ, सब खेले चले आओ। हम सोचेन, हाँ, जैसे वो भुजंगा कोर सिधारेन। नहीं, जैसे पड़वलिया पहुँच गयो तब? पड़वलिया जैसे पहुँचेन हमार भइया, हाँ। तैसे मिल गए रामाधार स्वानकर। अच्छा, रामाधार स्वानकर से पूछा। रामाधार मल्ले से? हाँ, हाँ। हाँ, तब? रामाधार से पूछा भइया, हाँ। कि हमें जाए के यहाँ है, का नाव, सचौली बोलते कि अरथनवा? नहीं, सचौली बरथनवा। बरथनवा। हाँ। अब वो कहें अरथनवा हमसे। थनवा ना है, बरथनवा बोलते। अरथनवा कहना। अरे तो उन्हीं ने समझ में हकलाई जो है। हाँ, तो भइया जब भागत तेगत कुलवा उतर के ये पार आयन पहुँच गए अरथनवा, हाँ। वो बरथनवा। हाँ। तो ये पहले बताओ भइया कि बरथनवा हमार कौनो रोजी रोजगार चल पाई कि न चली? देखो बरेठा भाई, जब उतनी दूर को लंबा चौड़ा काम पाई गयो। हाँ भइया। और हुआँ पोर तीर नहीं लाग। हाँ। तो हमार मन रिसियात। अच्छा, ये बताओ बरेठा भाई। हाँ भइया। जैसे नाचे गावे, कोई काम घर से निकला गा। हाँ, हाँ। ए भइया, टुनटुना निकला गा ना। हाँ, हाँ। जैसे कोई देवी भगवती का पाँव पकड़ा कि महाराज काम धंधा करे जाए थे, वो तो महाराज हमार रक्षा करो। ना तो वो तो बात ठीक कहा तो भइया। हाँ। जगदम्बा भगवती घरे हमार ससुरार है। ससुरार है। हाँ, जगदम्बा भगवती जी के घरे। बिलाए जो, बिलाए जो, गड़िया में घुस जइहैं। ये का है भइया? जगदम्बा भगवती। अरे, उनका का, सिसवा का कहत हो? तब हो? जगदम्बा भगवती? तब? हम पंडित के कही थे यार। तब क्या कहा? देवी जी का कही थे, धुआं कहाँ जब पाटन मा दुनिया पुजाया है। अच्छा, ये पहले बताओ भइया, हाँ? पाटन के दीदी जी का करती हैं? तहार आँखी दीदा फोरत ही, और का करती हैं? हमार आँखी दीदा? आ, तब का? कि जे उनके पाँव पलेटिया ना करते, त्याह के फोरत ही। तहार फोरत ही, और का? का करी, तार आँखी दीदा। अच्छा, ये बताओ भैया, तोहार कई बाजी फोरिन? हमार तो नाहीं फोरिन। हाँ। हाँ। तो उनका का करी भैया? तो उनके पाँव पलटिया करो। वो हमार पाँव पलटिया करे कि हम उनके करी? देवी जी। हाँ, तब का? बिलाई गन हम मरी नाहीं तू के हो। ये काहे भैया? वो आवे तहार पाँव पलटिया करे कि जगदम्बा जी के पाँव पलटिया तू करो? वो पहले हमार करे तो कहे हम उनके करी। ये कस के? हाँ? अच्छा, एक बात ये बताई दो। हाँ। हम सीधा रसोई भरता भात। हाँ, हाँ। क्या पर खड़े हो? हमसे पूछत हो? हाँ, तू ही से। हम जानी, हम ही से पूछे। अरे यार, तू ही से पूछ रहे बरेठा भाई। हम ही से पूछत हो? हाँ, क्या पर खड़े हो? तो पल्ली पे खड़ा हन भैया। ये पल्ली हो? हाँ। इधर आओ तो। अब क्या पर खड़ा हो? हाँ। अब तो दो माटी धूर। वो चूतियाई माटी धूर होए। हाँ। ये होए भुइयाँ। अच्छा। और भुइयाँ नीचे टुइयाँ है। हाँ। अगर बरेठा भाई भुइयाँ टुइयाँ सुमिर लो, सिद्ध कइ लो, हाँ। तो खाली करिया से उज्जल बेड़े तहार शादी हो जाए। इनका सिद्ध कीन जात है भैया। हाँ, इनका सिद्ध करो। अच्छा, ये कही था भैया कि एक हर तितिवा के इनके पाँच छह के मारे अरे यार, वो तो बात गवा। हाँ। आज के टाइम में करो। आज, आज इनका फिर कोरा कन्या खिलाओ। फिर कोरा कन्या में खिलाओ। इनका? हाँ, सिद्ध करो कि महाराज रक्षा करो आज हमार। हाँ। हाँ। और तुहे भच्छा करे। हमें काहे भच्छा करे, तू मोटा तू का भच्छा करे। ठीक है हमार भैया। हाँ। तो इनके पाँव पलटिया करो भैया। जय राम। जय राम भैया। हाँ, घरे बैठा मार।